का रे ललकी, मुँह लटकाए काहे बैठी है? तबीयत खराब है का? बोल, ई बोलते काहे नहीं? अरे जिज्जी, का बताई, हमें नैहरे जाए के रहा। सोचेन जाई बाजार वाजार कई आई, लाली, लिपस्टिक, क्रीम, काजल लई आई, लेकिन हमार बूढ़ा कहत ही काव जाबो, हम जाइत है, जवन कहबो जवन लई आई। अब यहाँ चिंता करे के कौन बात है? ई कौन मेर मुँह लटकाए बैठी हो? अरे जिज्जी, हम सोचत रहेन अपना जाइत तो जवन अच्छा लागत जवन लई आइत। हमरे नैहरे कोर के दुकान रहा, दुई पैसा सस्ते मिलत। अरे जिज्जी, काव तोहरे दुनो जनी खुसुर फुसुर करे हो? अरे दखिनहा, ई गउँवा में बुढ़िया चाहत ही पतोहिए कहूँ ना आवे जाए, जइहें तो खर्चा लागी। अरे जिज्जी, कुल बुढ़िया अइसन नाई सोचत हैं। एक ठो हमरे बूढ़ा हैं, कौनो बात कत्ती विवादे नाई करत ही। चाहे जौन पहिरो, चाहे जौन ओढ़ो, चाहे जहाँ जाओ। अरे बहिनी, हमार बूढ़ा तो अइसन नाई कहिए, चाहे वैसे नैहरे चली जाओ। हमार तो जिंदगी बर्बाद है। अरे ललका, तोहरे भर नाई, हमरो बूढ़ा सोचत ही कि कहूँ पतोहिए बर बजारे ना जाए, लेकिन उनके कहे चल पाइब? हम तो अब पूछते नाई, हम चल दिया थे, चाहे रिसियाए चाहे कोहाए। काव रे मोटकी, केकरे रिसिया कोहाए के बात करत है? केकरे रिसिया कोहाए के बात करब? ई जौन बुढ़ियवे हुआ थी, पतोहियन के कहूँ आवे जाए नाई दियत थी। अरे तू कहाँ नहीं जाके पावत हू, जहाँ देखो तू ही देखात हू। अरे दहिजरा पुतवा, काव कहे, फिर से कहा तो। हम्मे कहाँ कहाँ देखे? ई काव जिज्जी, तोहरे दुनो जने काव लड़े लागो, तोहरे दुनो जने काव बाज रहत है? अरे ललका, तू नाई जानी, हमरे आवे जाए के चक्कर में ज्यादा पड़ा रहत है। अच्छा जिज्जी, चलो ई कुल बात छोड़ो, चलो खाना पानी खाए लिया जाए, तब चला जाए बजारे। आज हमहू नाई पूछब बूढ़ा से। चलो ललका चली, कौने दुकनिया पे चला खाए? अरे जिज्जी, बिसात खाना के सामान लिए खाए। चलो बिसातक दुकान पे। झिनकू बप्पा हो, तू घरे जाओ, हम बाजार कई के तब आइब। ठीक है मोटकी, जवन तय कहा उहे ठीक है, हम जाइत है। आओ आओ मोटका जिज्जी, हम धन्य होइ गएन, आप हमरे दुकनिया पे चले आयो दादा। काव दई दी हो ललका जिज्जी? देखो भाई, गर्मी उर्मी बहुत है, पंखा उंखा चालू करो आपन, तब हमरन का सामान दिखाओ। अरे जिज्जी, पंखवा तो चलबे करी। अब बोला जाए, काव काव दई दी तोहरे सबका हम? हमा पाउडर दिखाई दियो, बढ़िया वाला पॉन्ड्स कंपनी का, लगौते भर हम चमके लागो। तुहू बढ़िया मजाक कइ लिया थो जिज्जी। लेव जिज्जी, तोहर पाउडर होइ गए। हाँ, ये वाला तो हुआ है नहीं ललका, कहूँ मिलत नाई रहा। दे दियो, दे दियो। हाँ ललका, तू का लेबो? ले लियो जल्दी से, नहीं झगड़ा कल्ला कई के आवा गया है। हम्मे यही कंपनिया के क्रीम दे दियो। लेव ललका, ई तोहर क्रीम होइ गए, देखो इहे वाला हुए। हाँ हो जिज्जी, इहे वाला तो हुआ है, दखिनहिया लगावत ही, चमकत ही। बहुत दाई कहन इहे वाला क्रीमिया ले आओ, लेकिन लाइस नाई भतार काटी। चलो अच्छा बाय, हमरे दुनो जनी अपने मन के सामान ले लिहा गए, अब चलो घरे जल्दी से। हाँ हो जिज्जी चलो, हमार बूढ़ा अगोरते होइहैं, अभी घरहूँ का झाल झारे थे। कब से अगोई थे, देखो ललकी का पता नाई है कहाँ गई। एकर कौनो आदत सही नाई है, कहूँ जाई तो बता के नाई जाई। आवे आज उनके पानी उतार ली थे। का भय अम्मा, का भय? काहे गुस्सान है? अरे गुस्सा के तोहार का करी, तू अपने मन के है। इतना तोहरे समझ बूझ नाई है कि कहूँ जाई तो बता के जाई। अरे नाई अम्मा, ही गए रहन बजारे, थोड़े सर सामान लिए के रहा। का रे ललकी, तोका बजारे जाए के कहे रहा? अरे अम्मा, अकेले जात रहन तो सोचन ललको के लिए चली, ललको के नैहरे वैहरे जाए के है। अच्छा, तोहरे तान लगावा रहा। तब्बे तो सोची कि ललकी अपने मन के जाए नाई सकत कहूँ, कैसे आज चली गई। खबरदार, आज तो तुम्हें छोड़ दीत है, आइंदा ऐसन गलती ना किहो कि बिना बताए कहूँ घर से चला जाए। गलती होइ गई अम्मा, अब ऐसन गलती नाई हुई। अच्छा ललका, अब अपने घरे चलित है, बूढ़ा का दाना पानी दियो, अबे दोपहरिया में भेटावा जाई। का रे मोटकी तो अपने मन के है, चाहे जहाँ घूमे, तहूँ वही मेर होइ जाबे। नहीं अम्मा, अब कहूँ नहीं जाब। अच्छा खाना पानी ले आओ, खाई, सुबह से भूखे हैं।